चल फोन लगाओ अपने मनसेधू के लगे। नदीगाड़ू हमार हथवा बान्हे है, कैसे फोनवा लगाई? फोन न लगाए पउबे? नंबर बोल। 9798394546। आराम से बोला, इतना तेज हम ना पढ़े, ठीक बा? एक एक अक्षर बोल। हाँ, चोर हत का करे, पढ़ी न पाउबो तू। बोल। 97। हाँ। 94। हाँ। 913848। हेलो, तोहरे मेहरारू के हम किडनैप कइले हई, ठीक बा? हाँ, जल्दी से भूसा वाले घरे के पिछवारे आउ। हाँ, तुरंत आउ। तोरे मनसेधू बोलाई, ठीक बा? अहीं लग जाही तोका अब्बे। नदीगाड़ू हमरे मनसेधू के बोला है। हाँ। हमार मनसेधू वैसे हमसे उबियाइ गए हैं। तू बताए होबा ना और खुश भा होइहैं, अइहैं होइहैं ना पैसे वैसे लइके। अगर हमार मांग पूरी करिहीं तबे छोड़ब, ठीक बा? नाहीं तोका ले चलब बम्बई, ओकरे बाद जहाजी बेच देब, चली जाबू सऊदीए। बेच देबे? हाँ। अरे मोरे माई रे। जौन सऊदीया और दुबई के शेख है ना, हाँ। ओन्ने ले जाई तोका नचइहीं। अरे राम ओ राम, दहिजरक नाती का जनी पैसा कौड़ी लइके आए कि ना लइके आए। चुप रहो, अब चुप रहो, का आवाज दे। बतावा, का जरूरत रही इनका घरे से बहरे जाए के? अबइ ना छोड़ाई त गाँव में बदनामी होई, आ छोड़ाई देई तो हमार जेब खाली होई। हमका कौनो काम के नाय छोड़े बा, मना करे के बावजूद है बहरे निकरत रहिए, घूमत रहिए। चली कहूँ से जुगाड़ करी अब। तोका का जरूरत रही घरे से बहरे जाए के? अरे तू आइ गया? हाँ, आइ गए। हाँ तो बकवास जिन करा, जल्दी से हमको छोड़ावा, हमार हाथ पिराता है। ये फ्री में छोड़ देइहैं, हाथ पिराता है, बिना कुछ लेहे दे छोड़ देइहैं। ए भैया, अब आइ गया ना, हमका छोड़ दो, हमारा तो टूट जाए। कहो भैया, तोहार का डिमांड है? हमार डिमांड है, हमका दारू पिए के पैसा चाही। कहो, दारू पिए के पैसा चाही? और का? तू दारू पिए के पैसा खातिर तू हमार मेहरारू किडनैप कइले है? और का, हम बहुत बड़ा दारूबाज हई। अगर हम दारू पिए के पैसा नाहीं पाइत, केहू न केहू किडनैप कइ लेइत है। हम तो सोची यार, तू 10-20 लाख रुपया लेबा, गाड़ी मंगबा, जमीन जायदाद लेबा, लेकिन तोका दारू के पैसे चाही। हम घरे के अपने गेहूं, चाउर, दाल, पिसान, तेल, आटा सब बेच दे, ठीक बा? खेत बारी कुल बेच दे, अपने मेहरारू गहना बेच के पी ले गए। ओकरे बाद अभी रास्ता बचब, जानते हैं? यार, चिंदी चोर हा। चिंदी चोर ना होई। हाँ। हमका जानते हैं, दिन भर राम राम, संझक 100 ग्राम। तो तू अपन क्यूआर कोड दा, हम तोहार पैसे देत हई, हाँ। लेकिन हमार मेहरारू छोड़ दा। अरे यार, हम बिल्कुल छोड़ देब, आराम से, अगर प्यार से अगर हमका दे देते पैसा ना, हाँ। तो इनका हम किडनैप नहीं करी। एक नदीगाड़, तोका हम पैसा न दे, तो चाहे जौन करू। ये दरुआ के पैसा मांगत रहन, तो दारू भरे के दे दिनो तू। हमार जीव इतना डेरान है, अबे हार्ट अटैक होए का यार, तो का करी हम, ई बताओ। अरे किरावा, हमका नाय पता रहा ना, ई खाली दारू को पैसा मांगे। कहो, तू इनसे ना बताए पाक दारू भरे के पैसा दे दे। अरे, ज्यादा थोड़ी मांगत रहे हैं। हाँ। हम 70 रुपये मांगत रहे, एक कहीं हम ना दे पाउब। हमारी 70,000 सुना रहा। भाई भगवान की, लावा क्यूआर कोड दा, छोड़ा हमार मेहरारू। जल्दी दे दे। ला, जल्दी भेजा। होई गवा। इनका बचाए रहा, अगर ये फिर मिलिहीं और हमरे फिर अमल लागे दारू के, तो इनका हम फिर किडनैप करब। ठीक है, अब ऐसे बहरे घूमे टारे ना जाओ। और सुन ला, हाँ। अपने परिवार में, हाँ। बेटवा के, बिटिया के, महतारी के, बाप के, सढ़ुआइन के, मेहरारू के, हाँ। सबके ध्यान दे रहा। हमरे जब अमल लागे, हमरे जब नशा होए, पिए के मन कहे, हाँ। हम तुरंत किडनैप कर लेब। अरे यार, खाली हमार और केहू किडनैप कर लेबा करा ना, तोका हमारे घर देखात बाटे, हमार मेहरारू, लड़किया, माई, भाई, बहिन। अरे, हाँ? केहू भी मिल जाए, जब हमरे नशा चढ़त दारू पिए के ना, हमरे सामने जो देखात है, ओका हम किडनैप कर लेइत है। एक काम करू, हाँ। अब तू अकेल पहली बात कहूँ नहीं करू ना। ठीक बाटे। ठीक है? और इनका सुना। पैसे हम दे दी नहीं। और सुना, तू आजे भर देहे बाटा। हाँ। अगर हमका भियान अमल लागत का करब, एक काम करा, हाँ। हमका तू जानते हैं, हाँ। लाइफ टाइम दारू पिए के, मतलब जब तक जी तब तक हम दारू पी, इतना पैसा हमका भेज दे, तब तोरे घरे केहू कबो न किडनैप करब। भेजा। कहाँ से भेजी हम इतना? पागल ओगल भया का भैया? आज के तहार जुगाड़ होई ना? अरे भैया, कहूँ और कौनो घर देख ले यार, कौनो जरूरी है हम इनकुल भेजी? 9,99,99,9900, इतना रुपये के हम दारू पियब पूरा आजीवन। भेजा। हे, तू टेंशन झिन ला, भियान से ना हम चाकू लेके टहरब, अगर केहू हमका छुए ना तो भोंक देबै। चल भागा एक हियां काम से। करा, तू आज भरे के पाए गया ना, हाँ। आज हमें से जाए जा। हाँ। अब की जब पकड़ा, तोहार पूरा डिमांड हम पूरा कइ देबे। ठीक बा, जा तू। ठीक है, ई नौछिया केकर है? हमार है। ले जा। जा। चला। जा, जा, जा। अब चली ठेका पे दारू पी, आज के जुगाड़ होई के बा, ओकरे बाद कल के कल देखा जाए, नाहीं तो अगर संझा के दोपहरे में पिए के फिर मन कहे, तो फिर जुगाड़ किया जाए। होय बलमा कदर न जाने, बाली रे उमरिया के, बलमा कदर न जाने, बाली रे उमरिया के। गावा बुढ़ाई जाए, गावा बाबू। काव लखत है सारे ते कहूँ और नहीं यहाँ। लखत नाहीं अही, हमरे सबसे ज्यादा गुस्सा इनके ऊपर लाग बा। आज के बाद तू बहरे जाऊ ना, तोहरी वजह से हमार 70 रुपये के नुकसान भा बाटे। ठीक बा, ना जा पाई। के 70 रुपये के नुकसान भा? अरे एक ठे दरुआ इनका किडनैप कर ले रहा। अब ला इनका किडनैप कर ले है? हाँ बाबू। अरे सरवा, इतना डेंजर मेहरारू के जवन किडनैप करे रहा होए ना, उ सरवा बहुत बड़का डेंजर रहा होए। लेकिन बाबू हमका धमकी दे बा, तू बहरे न जाया। हाँ। न तू जाया न हमार लड़कियन केहू जातो रहे तो ओका पकड़ लेहा। हाँ। हाँ, ना तू किडनैप कर ले। अरे हम्मै सरवा कवन किडनैप कर ले हैं? अच्छे अच्छे के ना अपने जेब में हम धइ के चली था। कौने सारे गाड़ी में दम बा, हम्मै किडनैप कर ले हैं? अरे बाबू, इतना मोट कोरई लेहे रहा, पिए एकदम टुल्ल रहा। हाँ। ओकर कुछ कहीं ना मिले, इतना जान ला। बाबू, इतने छोड़ा, हमार हथवो बांध दिहे रहा। अरे तार हथो तोरेस त नाई। ज्यादा जिन बोला बुढ़ाई दाई। ज्यादा जिन बोला। हम कहते कवन जरूरत बाटे यहाँ घरे से बहरे जाए के? अरे तो का करे, को मने बाहर भीतर न जाई? अरे बाथरूम बनाए, लैट्रिन बनाए, हम जानते तोहरे मेहरारू के ना घूमे के मन रहते। हाँ, घूमे के तो मन रहबे करत, दिन भर यही घरे में सती होइ जाइत। रुका, राके कर फोन आवत बाटे। उठावा, उठावा। अरे, हमरे बहिनी के फोन आवता। हेलो बिट्टी, अच्छा, अच्छा, तैयार हू ना? चला ठीक बा, हम तोरे जीजा के भेजत बाटी। हाँ, जल्दी से चली आवा। अरे का बताई, बुढ़वा दहिजरा के नाती एकदम नरक करे रहत है, ऊपर से जवन तोर जीजा बाटे, हमेशा पीछे पीछे घूमत रहते, बाहरो भीतर जाए में पार करे रहते। अरे बिट्टी, और तू आ जाबू ना तब हम तोहके बतउबई। जान ला बहुत बड़े मुसीबत से हम छुट के आई है। ठीक बा, रखा, हम भेजत ही जल्दी से। अरे यमराज के लगे से वापस लौटी आई ने। हे दहिजरा के नाती, हाँ। हमार बहिन तैयार बाटे, जा लिया के आवा। सड़ुआइन मारा होता है ना? हाँ, अरे मोरी माई रे, ज्यादा मुस्की जिन काटा, नाहीं दांत धक तूर देबई। खाली जा शांति से लिया के आवा। मोटरसाइकिल लेके जाई? नाहीं, पैदल जाबा का, जहाजी से लिया के आउबा? नहीं, हम मोटरसाइकिल लेके जाब। ए, ए, तेलवा तहार बाप डराए, मोटरसाइकिल लेके जाबा सारे। अरे हमार बाप तू ही ना, तू ही डराए या कवन में बाबू, तू एकदम चिंदी चोर होइ गया। ए, का चिंदी चोर होइ गई है? अब पेट्रोल सारे इतना महंगा बाटे। अब पेट्रोल फट्रोल नहीं, ए, ठेलिए ले जी, ठेलिए। ए, हमार बाप गाड़ी देहे बाटे, ठेलिए ले जाए बदे। अरे, तोहरे बाप कुल दीन है, हम तो भिखमंगा रहे, गरीब रहे, हमरे कुछ ना रहा। हाँ, रहा तो है यही। ए, तू जाता है हम जाते हैं, हम जाते हैं। हाँ, जा। ना, सारे रहते मेहरारू एकदम गुलाम होइ गए हैं। बाबू, तू यहीं गाना गावा बैठ के। और का गावत होय? बलमा कदर न जाने, बाली रे उमरिया के। बड़का जीजा न पूरी बनाए, एके साइकिल ला लइके आन, त उहो पंचर साइकिल लइके आन। एका ना कि गाड़ी लइके आई, गाड़ी बैठा के सड़ुआइन के आराम से लिया के चली, पैदल रे त आवत हन घामे में। अरे बस पहुँच। का भैया? चल निकार पैसा ना, अब की बार तोका हम किडनैप करब। यार, एक दाएं हमरे मेहरारू करबा, फिर हमें, मतलब, तोरे दारू के नशा होए त हम इनसे पकड़बा? तै पैसा देता कि जौन तोरे साथे लड़की बा, एका किडनैप करी हम। नहीं यार, हमार सड़ुआइन है। लावा, क्यूआर कोड लावा। तोका सरऊ हम कहे रहे ना, एक बार में कुल पैसा भेज दे। अरे नहीं, बार बार जीजा, कचाइन होए। तोरे गाँव बहुत घटिया घटिया मनई है, कौन जबरदस्ती है? ई दरुआहा है, किडनैप कर लेता भाई, तोरे दीदी कलिए कर ले रहा। सुन, पूरा लाइफ टाइम भर एकरा दारू पी के पैसा हमका दे दे, ठीक बा? रोज ऐसे नाटक करब तो रोज परेशान होबे। हाँ, तो पुलिस कंप्लेन कर देना जीजा। पुलिस उलिस आवत है, हमें खुद मार के चली जाए। ई दे दे सारो, नहुक पिया दे आधी। एक काम करा भैया, हाँ। कौनो और केहू पकड़ ले यार। अच्छा, एक काम कर, 70 ठो भेज। हाँ? भेज जल्दी, मारी। अरे तो भैया नहीं किडनैप कर रहा बस ना। हाँ। देखा, होई भैया, होई, लेकिन अपना को करे यार। का ना करब? अरे किडनैप ना करे, परेशान ना करे यार। अरे मेहरारू लगे पैसवा ना रहे, हाँ। तो कहाँ जाब? मतलब हमहिन तोरे सामने देखाबै? अरे तू ही ना अमीर है, दमदार है, एक ही बार मांगे पैसा दे देता। देखो सड़ुआइन। और 2 मिनट हाँ, तो जीजा रौला जिन बनाओ, ठीक बाटे, चुप मार के चला घरे ले आके पैदल रहता आवत है। ना, हाँ। उनने सारे एक्को ना देहन। यही कमजोर मनई के दबौबे करबा, और का करबा? चला ठीक जाब। बड़का अमीर बनत हन हो, सड़ुआइन के पैदल रहता आवत हन घाम में, चला। तू ना जानता हूँ, मोटरसाइकिल लेके निकरे, ओमें तेल नहीं रहा, बाबू कहन तेल डराए बाटी। हाँ, तो 15 रुपए के पंचर बनवा ले होते। हाँ? दे, लग जी ने। मतलब जितनी देर खड़ी रहबू हियाँ, ये तो पैसे मांगत रही हैं। बहुत बकचोद आदमी है। अब जल्दी निकल। चला जल्दी, चला, हाँ, चला जल्दी। निकल। अबू। नमस्ते दीदी। अरे बिट्टी, खुश रहा। और भले अहू? एकदम बढ़िया है, तू कैसे हो? माई वाई भले बा? एकदम सब मस्त हैं। अरे करिया भौजी कैसे बा? अरे तो ओकर बात है जिन करो, तो नागिन हमेशा जहर उगलत रहत है। अरे बिट्टी, माई फोनवा में बतावत ही ना कि निक से खाना नाई बनते, समय से खाना नाई देते डैनिया। कुछ नाई करते डैनी, बस मोबाइल लेके बैठी रहत है। हे बिट्टी हो, अब तू हमरे घरे आए हो ना, खाए पिए कौनो टेंशन जिन ला। ई बतावा आज का बनाई, खीर बनाई कि सेवई बनाई, पनीर बनाई? कुल बनत, कुल, कुल। मिक्स वेज खात हू ना? हाँ, कुल खाई थी। हाँ, हम ई कहत हई कोफ्ता बनाई देई और दही बड़ा बनाई देई। दीदी, तै जौन बनौबे ना, हम उहे खाई लेबे। आइसक्रीम? हाँ, कुल चले। सेब, संतरा, केला? आइसक्रीम तो एकदम फेवरेट है ठंडी में। हमारा फेवरेट है। गर्मी में है मतलब। का मोहबाइल सुनत हा तू, याद करे है ना जौन जौन हमार बिट्टी कहत बा? अच्छा, एक बात बतावा। हाँ। ये तोहार बहिन आई है, हाँ। तो तू सब चीज, आइसक्रीम मंगाई दी, पनीर मंगाई दी और ब्रेड पकौड़ा बनाई दी। हमार दीदी आवत है तो का बनवे खातिर कहा तू? हमार पेट पिरात बा, हमार मूड़ पिरात बा, पैसा नहीं आए बा, ये खाली बहाना बनवत हू, कुछ और बनावत हू। हमार बतिया सुना। हाँ। हमरे बहिनी में तोहरे बहिनी में फर्क नाई ने, तोहरे बहिनी फोन सोन बाद में उठाया। आवत बाटे। पहले बतिया हमार सुन ले। तोहरे बहिनी में हमरे बहिनी में केतना फर्क बा। तोहरे बहिनी के बियाह भवा, चार ठे लड़कियां पैदा कर दिया है। और हमार बहिनी अबे छोट बा, खाए पिए के एकर उम्र समय बाटे। अरे हाँ जीजा, जा लेके उतर। अरे हम मंगाए देब, तू फिकिर न, देखा फिर फोन बाजे लिया। हला ला, का जानी कौने राड़े के फोन आवत रहत है। हेलो। अरे का भा? अरे वो बेवड़वा सार फिर बाबू पकड़ ले बाटे। अरे मोरे माई रे, दहिजरक नाती एकदम उबिवाए ले बाटे। चल बिट्टी अंदर चल, भाग चल। अब बुढ़वा अपने लड़का के कह दे है ना, एक्के दाईं पूरा पैसा दे दे हमका जिंदगी भर दारू पिए के, नाहीं तोका जान से मार देब। अरे कहाँ से दे उ पैसा? कहो यार, तू बार बार हमइन के परेशान करता। बूढ़ पुरनिया हमार बापन, तू इनका उठाए ले आया। तू आई गया? हाँ, हम आई गए। तोसे हम काउ कहे रहे? अरे भैया, हमरे लगे उतना रुपया ना आए बे यार, कहाँ से दे देब उतना रुपया? जिंदगी भर दारू पिए के पैसा हमका एक्के बार में तू दे देबा, हम तोरे बाप के छोड़ देब। एक काम करा। हाँ। आज वाला पैसा ले लिया, बाकी हम दे देबे यार। अबे ना आए हमरे लगा पैसवा। देखा। हाँ। तोसी पैसा लेहे। हाँ। तोका किडनैप केहे। हाँ। तोरे मेहरारू किडनैप केहे। हाँ। फिर तोसी पैसा लेहे। हाँ। तोरे बाप किडनैप केहे। हाँ। फिर तोसी पैसा लेहे। हाँ। ठीक है? हाँ। अब की बार पैसा ना लेब, अब की बार केहू के जान से मार देब। अरे भैया। हाँ। जान ओन से ना मारा, हम तोहार पैसवा दे देबै। तोहरे एक बार में ना समझ में आवत यार, बार बार तू साला हमका परेशान करता है। कहो बाबू, इनका हम 1 करोड़ रुपये कहाँ से देई? 1 करोड़? हाँ। अरे सरवा, 1 करोड़? हाँ, 1 करोड़ बाबू। ऐसन काम करा ना। हाँ। तोहरे बाबू के ले चला लखनऊ में। हाँ। एक किडनी इनकर बेच दे, ओकरा पैसा हमका दे दे। अरे नाही यार, हमार बाबू है, ऐस ना करा भैया, हम तोका थोड़ थोड़ पैसवा दे देबै। वैसे यार, इनके अंदर एक किडनी बची है, वहीं अपन एक किडनी से जीहीं। कहो बाबू। सोच ले, दिमाग लगाई ले। अरे सारे, तैं अपने बाप के किडनी बेचबे? अरे सारे, आपन बेच दे, अपने मेहरारू किडनी बेच दे सारे। बाबू, तू नाहीं समझता है, एका सारे के लखनऊ ले चला, तुहीं फंसाई देबै। हाँ, सारे। जानते हैं? हाँ। अबे तो हम पैसा लेता ही। हाँ। बाद में कौनो बड़ी घटना हो जाए। हाँ। अगर हम केहू के मार दे या हाथ गोड़ तोड़ दे या पेट फाड़ के किडनी निकाल ले, तब का होता? तो पछतावा सोचबा सारे के पैसवा दे होई तब। ए, उठाओ, उठाओ, मैं उठाओ। एक काम करता बाबू, अगर रखे होता एक दई देता, जो झंझट खतम होई बाबू। ए, कहाँ से रखे ही हैं? कहाँ से हम रखे रहब सारे? और सुना, एक जुगाड़ और बा। हाँ। तू सब तोर से खेत बारी होए ना, खेत बारी घर दुआर बेच के हमका लावा दा। खेत नहीं भर सके, कुछ नहीं। इनका बेच दा। ना खेत, हम सारे के खरीदे, भिखमंगा आदमी के। देख, कपड़ा फपड़ा पूरा फटा है। कहाँ हमरे बाबू के बुढ़ाई दाएं बेचवावत है यार। तब तो पैसा नहीं देबा? हर एक पैसवा देते कि नहीं देते ही? तू भेजा, भेजा। बाबू। भेजा यार, हमका साला सही दारू पी के ना मिलते यार, मजा ना आवा साला, एक पैक मारी थे। हाँ, का भा? हो गया। होइए? हाँ। जानते हैं यार, एक पैक मारे और फिर उतर जात है। बाबू, तुहैं ये मारत ना रहन। अरे, ई सार का हम मारे हैं? हम जानता मारी तोरी तो नहीं। हाँ। ना हम मारी, ना पीटी, ना कुछ गरियाई। हम सिर्फ प्यार से बांध के पैसे लेते हैं। एक बात बता। हाँ। तोहई सारे गांव में हाँ। और कोनो दूसर मनई नहीं मिलते हैं? और सारन गांव में पैसा ही नहीं बे। अच्छा। तोरन घरे पैसा बा, तू कमात, तोर लड़के कमात है। मतलब गांव भर में सब अमीर हमइन से ही। हाँ। ई बात की जान के खुशी भई अब है। तोका हम समझाए रहे बाबू, बहरे ना निकरा, उ बेवड़ा सार कोरई ले घूमत बा, केहू किडनैप कर लियत बा। अब जवन ई बांस देखत है ना, ई बांस देखत है ना, अब की बार हियां तक पिछवाड़ा में जाए ई बांस, अगर अब की बार पैसे ना दिए तो। एक काम करा बाबू। हाँ। आज भरे के हम इनका दैन दिन ही, चला, चला। अब घरे समझाए दिया, केउ निकरे ही ना। चल, चल, चल। तोहार हो ये बात के पैसे ना। घर से अगर ना निकरत जाबा ना, हम तोरे घर से किडनैप कर लिए। ए, चल सर, चल, चल। हाँ। हमरे के नाईं बेड़ब से पउआ न पूरी दुनिया में। चली फिर एक पैक लगाई। तोहका समझाए रहे बाबू कि ना निकरा बहरे, उ बेवड़ा अपने घरे के पीछे पड़ गया बाटे, जेन पाए उ किडनैप कइले। अरे तो सारे का करी यहाँ, ओकरे डर से ही घरे में बैठे रही। कहो हे बाबू। हाँ। हमका तो बहुत चढ़ चढ़ बोलत रहा, अपनी दइया नाय हकड़ी दिखाई पाया। अरे पतोहू का बताई, उ सरवा डंडा लीन रहा, अगर उ डंडा न लीन रहत ना, ओका सारे के हम गिरा गिरा के मारित। अरे जाता, कहो पैसा दिया, हाँ? अरे 70 रुपया लिहिस है, और इतना ही नाय, उ धमकी देहे बा कि 1 करोड़ रुपया अगर ना देब, अब की हमरे घरे वाले केहू के पकड़े के पाई जाए, तो वह कोरैये कहत रहा, पिछोरवा डाल दी, पिछोरवा। तू अन्ना से इनका दहजुरवा ते छोड़ा के लेके आ, बैठ के दिन भर खाली तबला बजाए के गाना गाई हैं, ऐसे बढ़िया पकड़ के लेके होते ने, बेच देते ने, जाके वहीं ऑर्केस्ट्रा करते हैं। ए, बोले अहिन, बोले अहिन महारानी, ए, कूदी अहिन। एक बात बताई दे, ए, तू हमरे घरे में बाटू, हम तोरे घरे में ना आई। हाँ, हाँ, कुल तोहरे तो वही लागत है, जब तू पैदा भरा तब लेके आए, दादा कहे दादा के। नाही, तू लेके आए रहे हो। अरे, तू सब आपस में झगड़ा कइले जा, सबसे बड़ी टेंशन थम्मई बाटे। नाही, हम कौनो गलती करी थी ना, ये बहुत चढ़ चढ़ बोलत हन हो। अरे, उ बात नाही बाटे, बात ई है कि उ सार धमकी देबा कि अब की केहू पकड़ब, उहे कोरैया पिछोरवा डाल देबे। चिंता यही बात ही का है, चला अपने से तब ये घरे कही, हाँ। एक ठे सड़ुआइन हमार आई बाटे, अब इनका पकड़ लेही तब का करब हम? देखा जीजा, तू तुरंते हमें हमरे घरे छोड़ दे, हम बता देते, ठीक बाटे, हम तोरे गाँव ना रह पउबे। बताओ अब का करी हम? अब बेटी तू ही अंदर रहो, बाहरे हम तू ना निकल जाए। चला ठीक बाटे दीदी, अगर बाबू बिहान के हमें कुछ होइ जाए तब? बाबू ही बैठ के मोहरे पहरेदारी करी ना, कैसे हिले घरे में? हाँ, हाँ, बाबू तो बड़का पहलवान है, नोसी लड़ही। काहे ना लड़ पउबे? बतावत ही। खाली मेहरारू से बाजे आवत है पतोहू से। एक काम करा, चला जा अंदर चला। अब बाबू, हाँ। इहाँ लाठी लेके बैठे रहा। हाँ। हाँ। चौकीदार हो जाई हम। अरे चौकीदार ना है बाबू, तू ना, तू जा अंदर। हे। मेहरारू और सड़ुआइन रखाव, जा, जा, जा। मेहरारू सड़ुआइन ना रखावे के बाबू, हमें औरो कौनो काम करे के बाटे ने। ए जीजा, एक का बतावा, आइसक्रीम ही ना लेके आया? अरे आइसक्रीम से पहले तो इनका छोड़ाए है, जा तो ले आओ, यहियाँ बैठे तो सही से। अरे तो सारे जा जिन बाहरे, अगर तुम्हें किडनैप कर ले तब? हम्मे ना किडनैप करे बाबू, उ 70 रुपये सार पीछे पड़ गया, दिने भर दारुये पियत बा पैसे मांग मांग। ए, एक कुल छोड़े, तू जा सामान लेके आओ फट से। हम ठीक बा, हम जाते ही। चल बिट्टी। अरे राम हो बिट्टी, कितना गर्मी परत है, तो परेशान बाटी। बहुत गर्म दीदी, बहुत गर्म, तो एसी नहीं लगवाई पावत हो यहीं घर में, इतना बड़ा घर बनवा बस बिट्टी, अब घर बन गयो बाटे, अब ऐसा एसी के व्यवस्था बा, और हम ही कहत ही ना, हाँ। अंदर कुल चीज व्यवस्था बा, तू बहरे बिट्टी जाऊ जिन। आय दीदी, हम केस डरात ही का? अरे, उ देखत हूँ, हमका किडनैप कइले हस, बाबू कइले हस, अगर कहूँ तोहका पकड़ ले जाए तब? देखा दीदी, बुढ़ापा बुढ़ापा किडनैप करे ठीक बाटे, हमें जैसे लड़की किडनैप ना कर पाए, काहे कि हम खुदे एक नंबर के चाँचड़े लड़की यही। अरे, पकड़ ले ना तो छोड़े ना, ले जा बेच दे। आय, हम केस डरात, हम केस कम ही का? तू अपने बहनी कम जाने हो, हम ना ते गाड़ू गिराए गिराए मारब। देखा, हियाँ कुछ होइ जाए ना, हमार बहुत बड़ी बदनामी होए, अब जस लग जाए, गई रही बहिनिया खिया, और वहीं गायब होइ गई। कुछ ना दीदी, ते डेरा जिन, ठीक बाटे। तोहरे गाँव जितना बेटा है ना, बेटिनी है ना, सबके छक्का ना छोड़ा दे, हमारो नाम ना है। अजान त हूँ ना, सब गाँव में झूठे हल्ला करी कि भाग गई, ई ना सोची किडनैप होइ गई, कितना परेशानी, कितना मुसीबत, बस सब त झूठे झूठ कुल हल्ला करत है। आए, सबके बोले दे, ठीक बाटे, तू हमरे ऊपर भरोसा रखा, अगर हमें केहू छुई भी दे ना, ओकर रोवा रोवा हम भी नहीं लेबै। हाँ, चला ठीक बाटे। अब तोहार जीजा आवत बाटेन सामान लेके, तब बनाई, तब आराम से दुनो जने खाए जाए। ठीक बाटे दीदी, ओवर गरमात है। हाँ। बिट्टी, हे बिट्टी, अरे मोरे राम हो, लागत आए जौने के डर रहा उहई होई गवा। इतना समझाए रहे कि जिन जाऊ, कुल चीज व्यवस्था बा, अंदर ही रहू, लेकिन नाही, अपने के शेर बनत रहे। बतावा, जब उ दहिजरक नाती हमका किडनैप कइले रहत, नींद भरे खैन इनका ना उठाई ले जाए। अरे कहाँ गया? कहो का भा? आ? हाँ? बिट्टी हमार देखात ना, यार पूरा घर हेरी डारे, पता ना चलत बा कहाँ गई। अब्बा यहीं हमरे समन्वय बाबू हियाँ बैठाए है और तोहका कहे उनका अंदर ले जाए, इतनी देर गायब हो, इतनी जल्दी गायब हो गई। अरे तहार बाबू दहिजरक नाती खाली खाना पा जाए, छोड़ भर जाए, उनके नींद चापई लागत है। वो तो मान ला बुढ़ाई गए हैं, तू तो जवानी हो, तोहका ध्यान रखे रहा, हमार बहिन है, हमार भतार समझाए बाटे कि किडनैप करे वाला एकदम दरुहा सार, जब तक दारू पिए ना, उ छोड़े ना केहू के। अरे, हम किचन में बर्तन माजत रहे, हमका का पता, खड़र भड़र होत रहा, हम ना सुनी पाए। यही खातिर लीड लगाए रहे हो, वो तो कहाँ सुन लेबू? हाँ, लीड ना कहता, फीड लगाए रहे हैं। हाँ, 24 घंटा देखत रहा तू, कहूँ सास बहू, कहूँ निपोरवा बहू, देखत रहा परपंच मोबाइलिए पे। और तू ना देखता मोटकी भौजी, करिए भौजी के? तू कब देख ले रहे हो? नहीं, हम जैसे ना देखित, रतिये में देखित है, घुस घुस के देखत है। अच्छा, एक काम करा, हमार फिकिर तू छोड़ दा, चल के हेर ले ना, तोहर बहिन गायब, तोरे नैहरो से फोन आवे लागे। हाँ, सही कहत बाटा। अच्छा, ई बताओ, किडनैपर फोन नाहीं आई? नाही, अबे तक तो फोन नाही आई बाटे। हर दइया तो फोन कइ दियत रहा, हमरो दइया करे, बाबू के दइया करे, अगर बिट्टी के लगे होते तो बिट्टियो के दइया फोन करते ने। बिट्टी! अरे, हियाँ ना होई, एक काम करा। एक काम करा, रोए से कौनो काम होए ना। हाँ। चला देखी, जहाँ तोका बान्हे रहा, कहूँ हुईं त ना ले अब सार। हाँ, सही कहत बाटे, चल जल्दी चला। कहो हे, हमार सड़ुआइनिया किडनैप करे रहा ना? हाँ। कहाँ बाटिन? उनका हम ना बेच दे। बेच दिया भाई। का कहता? बेच दे। हमरे सड़ुआइनी के बेच दिया? हम तोसे पहले न कहे रहे ना, हाँ। पूरा लाइफ टाइम दारू पिए भरे के हमका पैसे दे दे, नहीं तो हम कौनो बड़ा कांड कइ देब। आज मौका मिला, हम बड़ा कांड कइ दे। अरे यार। दहिजरू के नाती हमरे बाप के पकड़े रहा ना, ओनाई के बेच दे हो, तो हमरे बुढ़वा के का करी, हमरे बहिनिया के बेचा है। अरे हम इनका मौका दे रहे हैं, इनसे हम कह रहे पैसे दे दे। एक काम करा भैया, हाँ। अगर मजाक करत हो तो ओका सीरियस हो जा, हम तोहार पैसवा दे देत ही, लेकिन अगर ना बेचे हो, एक काम करा भैया, अगर हमार सड़ुआइनिया ना बेचे हो, तोहार पैसवा जितना तू मांगे हम दे देत ही, हमार सड़ुआइनिया वापस कर दे यार। सरऊ तोहरे समझ में ना आवत बा, रोज देसी दारू पियत रहे, आज अंग्रेजी पियत है 8 पीएम, एकर मतलब बेच दे है तोरे सड़ुआइनी के। ए भाई, ये कहाँ बेचा हमरे बहिनी के? तोरे बहिनी के हम बेच दे है, उ ना पहुँचत होए बम्बई, बम्बई से चली जाए दुबई जहाज में लद के, जल्दी जा, जा। अरे मोरे माई रे, दहिजरू के नाती जब पैसवा मांगत रहा, दई दे होता। अरे 1 करोड़ रुपया का तोहार किडनिया बेच के दई दीन होई? ई तो सार कहत रहा बाबू किडनिया बेच के दई दिया। अब हम कवन मुँह दिखाउब अपने माई बाबू के? तोका से एक ना, हम तीन तीन बार मौका देहे, अगर पैसा हमका दे दे होते दारू पिए के, तो आज तोका से एक दिन न देखे के पड़त। हे, फोन कइके 100 नंबर बोलावता। 100 नंबर, 50 नंबर कुछ ना काम है, आज जौन पैसा पाई थे ना, 50% तो थाना जात है। ये तो बतिये बा, गरीबे के कौनो सुनवाई नाई बाटे। अरे जल्दी जा, जा, अगर पैसा लग जा, जाबा ना, हाँ। हुआँ जहाजी पे पैसा दे जाबा, छोड़ देही। छोड़ देही? हाँ। अच्छा भैया, जाए कहाँ बा, कहाँ बैठा, कहाँ छोड़े हो उनका? बम्बई, बम्बई। चलो, चलो, जल्दी चलो, आवा। जल्दी जा, जा सारे, जा, पूरी जिंदगी भर के पैसा पाई गए दारू पिए के। अब रोज सारे के एकदम मस्त से दारू पिए। अब हमका केहू किडनैप ना करे के पड़े और फालतू यार वार झंखा के ना पड़े। अब हम पैसा फेंका, तमाशा देखा, मस्त दारू पी के सोवा। अरे मोरे बहिनी, कौने बहिनी के हम बोलबे मोरे राजाऊ। तोरे रोए से वापस आ जइहें, हियाँ बैठी और रोवत और चल खेरबू। दहिजरू के नाती कैसे हेरे चलबा, बम्बई जाए में तो वैसे ही 2 दिन समय लग जाए। अरे 2 दिन लागे, 4 दिन लागे, कम से कम हुआँ पहुँच जाबू। हम कुल आइटमवा बनाई के धरे रहे, हमार बहिनी कुछ खाऊ के न पाई। अबला, मेहर भतार बैठ रोवत हैं और कोनो काम धाम ना है ब्या। अरे बाबू, अरे तू ना मोरे जानता। बाबू। का बात है, क्यों मरी, का जानता है? नाहीं बाबू, उहे दारू बजवा जवन बना हमरे बहिनी के लइके वो बेच दिया बाबू। अरे बाप रे बाप, अरे तोहन कौनो चीज अकल उकल बा कि नहीं है? कौनो नात बात आवत हो के ध्यान दे के चाही, छुट्टू छोड़े हाथ को। अरे बाबू, वही किचनवा में हम बर्तनवा माजत रहे, पता नहीं कब दहिजरा के नाती हमरे बहिनी के किडनैप कई के लइके चला गा, हमका पता ही न मिला मोरे बाबू। एक मिनट, एक मिनट। रुक रे, अब पुलिस को हेलो, समधिन। अरे दहिजरा के नाती। ए, फोनवा जिन। अरे हमरे माई। समधिन हो, तोहार छोटकी बिटिया ना किडनैप होइ गई, गायब होइ गई। हाँ, जवन भेजे रहू हमरे हियाँ। अरे तोहार बड़की बिटिया इतना लापरवाह है, ए जो ध्यान है ना देस, ओकर कोनो पता था ना बाटे, हम लागत मर गई होई। हाँ, रोवा, रोवा, रोवा जल्दी से। अरे और मोरे बाबू, ई का कह दिया यार तू? अरे सारे, जेकरे घरे के बहिन बिटिया है, ओकर पता था होए के चाहिए, उनकर बहिन बिटिया कहाँ बा, कैसे बा, कौन अरे हाल बा? बाबू, पहले हमसे हेरा ही जाई, तो ओकरे बाद बताई, तू तुरंते ही आग लगाई दे, हाँ? का कटहर हेरबा? इतना देर सुबेरे से तो हेरा था, पाया? कौनो हाल खबर पाया? अरे नाय पाएन तो हम झूठ बोल दे इतना, लेकिन तोहका अगिए लगावे में ज्यादा तेज हा, ज्यादा जरूरी रहा। आ नाय भैया तो पता लगबे करते, ई लागे हम तुरंते बताई ए दे। देखा, हमार साथ दुश्मनों के जैसे नाय बाटेन, उन्हन होते ना तब रच के शांत रहते, लेकिन नहीं, उन्हन से बढ़ के बाटेन है। अरे पतोहू, गजब बात करत बाटू, हाँ? हियाँ त हम तहार साला मदद करत बाटी। कौन मदद तू करत बाटा? कौनो झूठ छुपाए नाहीं जात है। अगर एक झूठ छुपाऊ ना, तो 100 झूठ बोले के पड़े। अरे एक काम करा, रोए से काम ना चले। अगर तोहका चले के होए, तो चला अब्बे ट्रेन पकड़त जाई और बम्बई चल खेर लेई। कैसे बताऊ बम्बई गए? अरे वो बेवड़वा सार कही कि हम उनका स्टेशन पे छोड़ के आयो, बम्बई के लिए लग गए सारे जान। ओकरे बात ही हम कवन भरोसा करी? उ कहत रहा कि हम तोका अमेरिका बेच देबे, लंदन में चली जाबू। अब हमरे बहिनी के पता नहीं कहाँ बेचिस के लइकवा, हमका तोका भरमावत है कि बम्बई दिल्ली पठाई दे। बाबू, अब हमार मतिये मार उठी, हम का करी? मतिये नहीं आए, तू मार उठबू। अब आए पुलिस घरे में, तोहिन दुइने पकड़ ले जाए। ये कहे कि पैसा के लालच में अपने बहिनी की बेच दी। एक काम करा, अपने से एक लगे एक उपाय बा। का? चल खेरे चला चली, और पुलिस आए तो यहीं बाबू पकड़े। का बाबू पकड़े, हाँ? का करी बाबू पकड़े? चलो सही। ए, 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 कहाँ भागत आ गया? मेहर भतार, रुका, हमार ना होता है।